दुनिया सुधर जाए, लेकिन ये मेहररुअन के शक करे के आदत ही ना जाए। केतना पवित्र रहा जैसे गंगा, तब ये सब अंगुरी उठाए नहीं रहत ही। एक न एक नवा टंटा तैयार कइके राखत ही। बात सही कहत हा भैया, मुला हमहू तुहू जब बलावे जात ही, का लागत है तुका भौजी हरे लौटिहैं या मलकिन हरे हमरे? हमें तो ना लागत, हमें बहुत डेरिव लागत यह है। लौटिहैं तो भैवा, लेकिन वहाँ वाली बात यह है कि गोड़े गिराए के लौटिहैं। कुछ ज्यादा होइगा है यह बार। अब चला, जवन मेर होए तवन मेर लौटावा जाए, ना माफी मांगा जाए। एक बात बतावा, इतना लड़िकन का अम्मा का जब उन्हन तीन मिला मिल के नाय कह पउती, नाय झेल पउती, तो हम तू कई लीन जाए। हमका तुका तो वही समय मा घुमयू टहरे का है, वही मा नौकरियो करे क है, वही मा खायू पिए क है, बनवायू क है, कैसे कई लीन जाए? तो हमरे सबके आगे यह है कि हमरे सब कौनो भी मेर जाई मनाए के लाई गोड़े गिर के। बात तो सही कहत हा, हमें गोड़वो गिरे के परे तो हम तो गिर लेबे, लेकिन लौटाए कौनो मेर। डेर लागत है कि भौजी अगर जिद पाड़ गई तो इन्हन दूनो अड़ जइहैं, अगर भौजी मान गई तो इन्हन दूनो मान जइहैं। हाँ, वह बात यह है, सब कुछ भौजिन पा निर्भर करत है। तोहार सबका का कहे के मतलब बा कि भौजी के मनावे के पीछे हमका उनका गोड़ पकड़े के परे? चला भाई, तोहरे सबके खातिर हम गोड़ो पकड़ब। निमहुर काटेन, उछिंदी खाएन का। मने हम सब कुछ हइये नाही, 10-10, 15-15 साल होइगा हमरे बियाहे का। जब देखा जब कहि देई है, "जा घर छोड़ के चली जा, जा घर छोड़ के चली जा।" जैसे इनका विरासत में मिला रहा भगवान से घरा। अरे दुनिया का ई रीत यह है कि मनई आपन बिटिया केहू घरे पठवत है और दूसरे के बिटिया केहू के लावत है। नाय, जैसे मनई बेटौनन का पालत पोसत है, खवावत पियावत है, ऐसे बिटियो का पालत पोसत है, खवावत पियावत है। जब 20 साल, 22 साल नाय राखेन का चाहते, तो का वही मा? अब जग के रीत बनी है, वही हिसाब से मनई केहू के बिटिया पठवत है, केहू आप लावत है, केहू का आपन पठवत है, केहू घरे। आ ये सब सोचत है कि हमरे घरे जे आवे, उ गुलामी करे, गुलामी। अब्बे केहन तोहार गुलामी। चला गुलामी कइले, मने अपन चरित्र तो सही राखा, चरित्र के घटिया कहूँ के। सही कहत या बड़की जीजी, ई सोचत है जैसे हमरे सबे अपने घर के फालतू रहन पठाई उठेन। अरे रीति रिवाज न होत है ना, तब माई बाप जिंदगी में बियाह न करते, जैसे बेटउए वैसे बिटिवे। लेकिन बल्कि बिटिवे ज्यादा कई जात ही, बिटिवन से ज्यादा प्यार करत जात हैं। लेकिन के कहा इनके सबका, ये सब बहुत बनि गा हाँ। सोचत है कि लाए हैं हमरे घरे जैसे मजूर धतूर ही, खटा, फिर ना कहा सुना करिए, इनके घरे वालन के गुलामी बजाओ। वो सब तो चला कई ल्या, लेकिन जवन ई चरित्रहीनता करत जात है, ई बहुत बुरा है। हम कही थे ना, माई बाप के बस चले तो बियाह बिटिया के करबे न करे। हाँ, नहीं तो बिल्कुल सही बतावत है। बेटउआ का पाले में नाई कचाते, बराबर पढ़ावे, लिखावे, खवावे, पियावे, पहिरावे, ओढ़ावे, बल्कि बिटियन का ज्यादा। लेकिन बस वह कहा गा है ना कि चाउर दुनिया सिरज लेत है, भात कोई ना सिरज पावत। बिटिया पराया धन होई के पैदा। अरे माता सीता पार्वती के जमाने से ही बिटिये अपने घरे नाई राखी गई, बियाह कई के पठाई गई ससुरे का। तो हमार माई बाप कौनो गलती किहे हैं? ना, जब देखा तब चढ़ी लेंगे। तेरे बाप के इतना धन रहा तो काहे के पठाए हैं? चिंता ना करा दखिनहा, ये दयू के गाड़न ना एक दिन अपनो बिटिवा पठइहैं, तब पूछब जब इनके बिटिवन के सथवा बुरा होए। उ तो आपन औलाद या, यह लिए ना कह पाइत, लेकिन एक बात बताइ दी, जब तक तू कोई भाई के औलाद के भला न करब्या, तब तक तोहरे औलाद के भला नाहीं हो सकत। यह तो बात यह है दीदी ना कि अपने के बेर मा तो ई हो जात है, चला हमार अवतावा है, हमहू तो पैदा के ही ना, जैसे नंदियन के ताय ताना दे दी थे ना, तहार बहिनिया इहे मारा दुखिया, ऐसे बिटियो का ताय कह दी कि जैसे तू दूसरे के बिटिया का सतावत हो, ऐसे तोहरो बिटिया सताई जइहें। भला कौनो बात ही आई इनके सबका, जब मर्जी जब घरे से खदेर दे, जब मर्जी जब घरे बोलाए ले। अब इनके सबके मनमानी न चले ललका जिज्जी, हम बताए देत है, हम तो तय कइले है कि इनका अब की पानी पियाए इनके दम लेबे। हाँ, नहीं तो मने तीनों भाई बड़े एक भा हैं, हमरे सबका पागल समझे हैं। यह एकता बनाए हैं पूरा परिवार। इनके माई मचक्का चढ़ी बैठी रही, एक बेर नाय कही कि रुकि जात जा। अरे फूली है गरब मा कि हमार बेटउए बनइहैं, खवइहैं, दुलरिहैं हम्मे। दुलरावे खातिर केवल पतोहन का नाय पूछतिया। दुलरिहैं ना, एक दुइ दिना करिहैं, करिहैं, ओकरे बाद बूढ़ा का बैठाए दिहैं रसोइया में, चला कइ के द्या बूढ़ा। बूढ़ा जौने भूल मा फूली टहरत यहाँ ना, उनके भूल आय। हमरे सब रहित तौ दुलारत हैं। कवन बेटवा इनके आवारागर्दी करे न जाए, कवन न घूमे कि इनका बनाए खवाए सेवा करे। एक दिन दुइ दिन हमरे सबका जलावे के लिए, देखावे के लिए, जेका तू सब ना रहू तब हम कई के देखाए देन, चाहे जे कई दे, रोज कोई ना करे वाला है। अरे बड़की जिज्जी, बूढ़ा बेटवन से ज्यादा तो काकी के पतोहन बिटियन पा फूली नाई समाती। नाई जानती कि आपन नीक होए, बेकार होए, अपने कामे आवत है। है नहीं तो। अरे उनके पतोहिए तब तोहार गोड़ मूड़ कई दियत हैं, जब घरा तू खाए पिए साफ कपड़ा लत्ता पहिर के जात है। और जब तू न अपने घर ना पूछी रहबू ना, तो तोका भैरवा वाले कोई घास ही ना डरिहैं। लेकिन अबहीं फूली हैं, अरे कहियो चली जइहैं, कहियो वह सब रंग लगाए दइहैं, कबो वह सब बार बांध दइहैं। मान ला हम सब नाय बांध पाए ही, या बार नाय झुराना है, उन्हीं खिया गई झुरवाई। अरे मार बखान, मार बखान, हमहू देखा चाहित है। मोर जिज्जी तुमसे एक्कै बात कहा है हमें कि अब के कुछ वारा न्यारा कइन के चलियो। कहो बड़की जिज्जी, एक बात ही बतावा, मने जैसे बुलावे आई गए, जैसे दुई बार मनाई के लई गए रहे रहतवा से, मान लो तिबारो मनावे आई गए तो लौट के चले के है कि अपने जिद पाड़ी रहे के, जवन बताए देबू वह करब हम सब। देखा, चले का तो वही है लौट के, कैसे कि अब हमहू तुहू भी ससुरे बिना ना रह सकित और ना अपने लड़कन बच्चन बिना रह सकित ही, लेकिन तड़ी तो इनका सबका देखवाइन का है। तो हमार मन ई कहत है कि जब तक ये सब गोड़े न गिर पड़े तब तक ना लौट के चले के है। और जब माफी मांग ले अपने तब चले के है। चली चला जाए, लेकिन आपन नंबर बढ़ाए के ऊपर चला जाए। बड़की जीजी, एक बात बताई, जौने घामे में भागी है रिसियाए के, हमें तो यस लागत है कोई मनवई ना आए इतने घामे में। हम खुदे लाल होइन जात यही। बात तो सही कहा थी ललकी, केहू दूर दूर तक नाय देखाता है। चिरई चुगंदर भी अपने घोंसला में है। हमरे सबे मान लो झगड़ा सुबेरे से ठनी रही, दोपहरे भागे के रहा, तो तनी और लड़ी लेवा जात घंटा पहर, फिर संझलौका हुआ तो निकरा जात है। अरे पगली, तै ना जाने बुद्धि हमार। हम ई सोच के भागेन कि ये सब जाने कि टटवा पकड़ लेइहैं 3 बजे वाली। नहीं, अब्बे 4 बजे, 5 बजे भगतिउ, तो उनका पता रहा कौनो टाटा वाटा जाबे न करे, तनन तीनों लौट अइहैं। अरे हमरे झिनकू का अम्मा, रुकी जा। ए कलुआ क महतारी, रुका, रुका। सलोनी क मम्मी, हे सलोनी क मम्मी, जा ना, रुको हमार बात रुको, जौन कहबू अबकी मानब। का रे ललकी, हमें लागत है तोहरे बड़े जने बोलावत हैं। हाँ बड़की जीजी, हमें लागत है हमरे सलोनी के पापा बोलावत हैं। हाँ बड़की जीजी, हमरे कलुआ के पापा बोलावत हैं, जानो तीनों जने। अब हमें लागत है कि सही में बोलावत हैं। झिनकू का अम्मा, ए झिनकू का अम्मा, ऐसे ना छोड़ के जा दुपहरे मा। अरे बीमार होइ जाबू घाम लागे तो। अरे सलोनी क मम्मी, अस ना जा हो, हमें जानत हया ना। कल्लू क मम्मी, बिल्कुल जा ना भाई। ए ललकी, तनी पलट के देख तो, कहूँ सही में तो ना बोलावत, हमें तीनों भाईवन क आवाज आवे लागी है। हाँ, सही में जीजी, हमहीं अकेल ना पलटब, नाहीं कहिहैं तुहिन का सुनी और केउ ना, तीनों जनी पलट के देखा जाए। ललका जीजी बे सही कहत ही बड़की जीजी हो। अरे हे झिनकू क अम्मा, तू ऐसे ना जा, ऐसे ना रिसिया। लड़ाई झगड़ा केकरे घर मा नाय होत है, यह तरह से घर छोड़ के नाय भागा जात है। तोहरे बिना हम बिल्कुल पागल होइ जाबे। हमार जौन गलती भय हम माफी मांगी थी, घर का चला। नाहीं, नाहीं, हमें तोहरे बाती मा नाहीं आवे का। तुहिन तो कहे रहे, जा जावा चाहती है चली जा, तो चली जात है कहे। अब का भा, अब काहे आए हा? ए सलोनी के मम्मी, तुहें पता है हमार हालात तोहरे बिना का होइ जात है। यह तरह से कोई ना रिसियाए के जात है। हमार तो है आज कौनो पहली झगड़ा थोड़ी भय बा। संझा सकार दूनो जनी रोजे होत है दू तीन झगड़ा। तो यह मेर भगतू तो नाय रोज, आज काहे भागी जाती है? काहे, कवन बात यस है? सीधे बतावा ना, का केकरे सिखाए में तू आइ गया हा? हमें पट्टी न पढ़ावे आवा कि तोहरे बिना हमार का हालत होइ जात है। हमें खूब पता है कि का हालत होइ जात है तोहार, हमें न बतावा। आज पेट भर गया, रोज होत रही लड़ाई, इतनी नाई होत रही, लेकिन आज जीव भर गया हमार, तो आज हम जाइत है। मने तनिको ना लड़िकवन के बारे में सोचत हया कल्लू क महतारी। मने हम कामे धामे पे चला जाई थी या घर में ना रही, तो कल्लुआ का के देखे रेखे वाला है? इतना वैसे लफंगा निकरा जात है, और रोज लड़बू झगड़बू तो ओकरे दिमाग पर कवन प्रभाव पड़े? तोहरे सबका अपने लड़कन बच्चन के बारे में तनिको चिंता नाई ना, पैदा कइके छिछियाए दिहू बस। एतनी लड़कन के भविष्य के चिंता होत, तो मेहरारू का इज्जत ही ना करते, समझा कि नाहीं? जब तो महतारी बहिन के कहे में बहुत सिखे में लागत है, बहुत कुछ गति करत है। हमें पता है तू हमें बहुत प्यार करत हू, ऐसे छोड़ के नाय जा सकतू तू हमका। हाँ, हम कितना भोला भाला ही एका तू अच्छे से जानत हू। ए, हमरे पितकवा पर ना लगवाया, हम बताए देत ही, तू कितना भोला है ना, हमें पता है। वह कहावतिया के निहाद, जैसे कि हम सीधे हन, लेकिन जैसे जलेबी सीधी होत वैसे हन। तो हम जाए ना देब तुका, हम बताए देत ही। हम तो जाब, हम तो जाब। इतना जब जबरदस्ती रही तो का करे गया है, जौन है शिवनगर वाली खिया? शिवनगर वाली, शिवनगर वाली, बिना मतलब का दिमाग खराब किहे यहाँ। कहाँ गा रहनी? कहूँ भी जाई तुका उहे कहे लागत है। अरे जब रहा तब रहा, सब छोड़ देहन। हम तुसे हाथ जोड़ के मिनती करत ही, कहा तोहार गोड़ धइली सभा बीचे, लेकिन अब हमार इज्जत का फलूदा ना निकाला। हम कहूँ ना गवा रहेन, हम तुहें बताई देते, हम दवाई ले गए रहेन, हुआँ भीड़ ही रही, टाइम लाग गा। मने ई बतिया तो सही नहीं है कि दवाई पानी लेके बहरिया से आए। हो सकत है सरकारी अस्पताल में भीड़ ही लाग सकत है। मने हमहिन कहूँ ना गलत ठहर जाई। वैसे हमका लौट के घरे का जाए के है, तो गोड़वा धरे के ताए कही दे या माफी मांगे का। का करी राम? अरे सलोनी के महतारी, हम बताए देत ही, हम अगर तू चली गऊ ना, हमहू जाए के कहूँ कुआं ताले में कूद जाब, हमें लड़कन के जिम्मेदारी नाई ना। तोहें अगर ई लागत है कि हम रामनगर वाली के लगे गए रहने, तो तुहें बताए देई थी, हम गए रहन आपन कपड़ा सियावे, आएन है तो देखिउ ना, अब सिवइउ मा बहुत भीड़ रही ओकरे हियाँ। बैठ के अर्जेंट में सियाएन है, तोहरे नैहरे जौन बियाहवा परा है वही के लिए। अरे, ये तो हमरे नैहरे के जाए के तैयारी करत रहे और हम इतनी गलतफहमी के शिकार होइ गएन कि जानेन हुआँ गा। हमें काव करी राम, समझ ना पावत ही। हे, एतना ऐंठ के जा ना, हम बताए देई थी तुका, अतना ऐंठब ठीक नाई है। हम कल्लुआ का लइके गएन, कपड़ा ना पाएन है, ओकरे स्कूल मा गएन है, बाजार से साग सब्जी लाएन है। हम कौनो जनी के लगे ना आए गा रहेन है, जौन तोहरे सबके शंका यह रामनगर, शिवनगर, जयनगर गा होइहैं। चलत यहाँ कि ना, बताई द्या। हम एक आइडिया देई भैया, ये सब अस ना चलिहै। बस जवन हमहू तुहू प्लानिंग के रहन, बस चलिहै। हाँ, हाँ, तै सही कहत है। चलत यह कि ना, उठाए लेई तोहका वहीं ग्वादी में। अब बोला, चलबू कि ना चलबू? हे, छोड़ा हमें, छोड़ा। हैं, तोरे लाज शरम बिल्कुल नाहीं है। जब इतने मोहात रहे तो का करे यह दिना लाया? अरे झिनकू के बप्पा, बुढ़ापे में पगलान वगलान है, सठियान है। हियाँ चलत रही तू, यस करत है। छोड़ा हमें, छोड़ा। हे, छोड़ा, छोड़ा, दूर हटा। जे देखे उ का कहे, छोड़ा। देखा भैया बहिनी लोग, कुछ कहा तो न जाया, लेकिन ये सब रिसियान भागी जात रही, तो हमरे सबका कौनो और रास्ता देखाबो न भा। अब ये सब अगर ना चलिहे तो इनका उठा उठा मूड़े जैसे बैग लइके गए रही ये सब, ऐसे इनका सबका धइ के लइके जाबे। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए। देखा, जब नाय मानत रहे तब हम सब यस कहेन है, हमार सबका कौनो दोष नाय ना। अब मेहररुआ इतने आसानी से कहाँ भाई बहिनी लोग मानत ही, यही लिए हमें सबका ई रास्ता अपनावे के पड़ा।